कल्लू, हे बेटा कल्लू, कहाँ हया? 100 ठो रुपया तुहें चाहत रहा ना, किताब लेबउ तू। आवा हले, आवा, आवा। ए हमार बेटउआ कल्लू, कहाँ हया? आवा बाबू, आवा, ई किताबिया लइ लिया दादा, किताबे बिना तोहार पढ़ाई नुकसान होत है। अजरिया जाए ना हो, कान कहाँ धसी गईने। दखिनाही, हे दखिनाही पतोहिया, कहाँ हया, कहाँ? आव, आव, यह कलुआ के दे दे रुपयवा, कह दे जा कितबिया लइ लिया है, कितबिया के नाते पढ़े नहीं जात है कंतुतुरा। ये अन्हरे तो यहाँ नहीं, हमारे आँख लागत है धीरे धीरे। जाइत बाटे सूत जाब, सूत आराम कइली, देहिया हमार थका बाटे बहुत ज्यादा। हाँ, आ सुस्ती आवत बाटे बहिनी, सुस्ती आवत बाटे, सूत जाइत है तनिक भर। ए दीदी, दीदी रे, कता कते, बाबूजी का कता कते। चल, चल जल्दी से खपरा पे चढ़ी जा, चढ़ी, ताकि मटकी ना हेर पावा हमनी का। हजरिया जाए, या बाबूजी का करत हईन दादा, कहूँ हमनी का चोरी पकड़ ना लिए, पकड़। आग लगे आग, कुछ होइ जाए तब आज हम हाथे ना आइब केहू के। आज तिल का लड्डू खाई के रहब, त खाई के रहब। देखी तो बाटे, का करम दम बाटे जे हम रोक पाई, रोक। चल दीदी, चल, जल्दी कर। अरे वाह, बाबूजी तो निधड़क है, निधड़क। हाँ, खटिया पे चढ़ के खपरा पे चढ़ जाब, बाबूजी के पता नहीं चली। अरे वाह दीदी, साल भरिया पा तिल का लड्डू, रामदाना का लड्डू, आ भूजा का लड्डू, साल भरे पा खाए के मिला है। ओ लियाओ, हाय रे हमार दादा, गंजिया त भुलाई गए न रे गंजिया। हजरिया जाए, गंजिया त माई से मांग के खाई लिया जावा जाई। गंजिया के केतना खाई, मीठ उठ रहते नहीं है। ई खा खतम करब, ई नहीं जानत नहीं, मटकी जब आई गए ना, त जानी जाई जान, हमन का फिर काल बनी जाई। ये हमारे दीदी, आज हम बहुत खुश बाटेन, बहुत ही ज्यादा खुश बाटेन। मटकनी, मटकनी कलुआ के नहीं खाए के दियत रही, ये देखा हमर ये चोराए के पूरा उठाए लाइन पूरा। तबे त टोला भर हमें कहत हइन कि गंगाराम के नतनी हुआ, असली वाली, असली वाली, अउ रूपमती के बिटिया हुआ है। एतना तारीफी सुनी के हम फूले नहीं समाई थे, फूले। अच्छा ठीक बाटे, ठीक, खाई लिया, खाई लिया, हाली हाली, नहीं जानत नहीं है। आई गा मटकी ना, त हमन के यस बैंड बाजा बजाई, यस बैंड बाजा बजाई कि दांत वात तोड़ के हाथे में रख दी। बनवरिया के बाऊ, ए बनवरिया के बाऊ, ए बनवरिया के बाऊ, बनवरिया के बाऊ हौ, का करत हौ दादा, का करत हौ? सूती गया? जरिया जाए तू अंगना में, पता नहीं कैसे सूती जात हौ, सूत, घोड़ा बेच के, हे नहीं ताव। ए काव, इनके हाथन त 100 ठो रुपया बाटे, का करे खातिर निकारे हैं 100 रुपया? अब कौनो लइका भागी जाई, आय? केहू दूसर लइका भागे, वसे बढ़िया बाटे, हमही लइका भाग जाई, हमही। हाँ, नाही तब, कम से कम, कम से कम हमरे बनवरिया के बाऊ पता तो नहीं पइहे के लइका भाग। हाँ, ज्यादा कुछ नहीं है, 100 रुपया मा त चुट्ट पुट्ट चाटे भरे का सामान तब आई जाई, चाटे भरे का। माफ किया बनवरिया का बाऊ, चोरी तो नहीं करे चाहिए, लेकिन रुपया तो रुपया हुआ त बाटे, चाहे 100 का हुआ, चाहे 200 का हुआ, चाहे 500 का हुआ है। वैसे ही नटिया 100 का हुआ है कि 500 का हुआ है? जरिया जा चश्मवा नहीं लगायन, यही के नाते नीक का फरियात नहीं फरियात। 100 का रही तब चानी चानी, अगर 500 का रही त सोना निकरी जाई सोना। आराम से, आराम से, बिल्कुल ले आराम से। या बुढ़ऊ, छोड़ दे नटिया, छोड़ दे, नहीं फाटी जाई दादा, फाटी जाई। ना यही वरी के रही जाई फिर, आ ना वही वरी के रही जाई फिर। हजरिया जाए, हमार बुढ़वा सूतत बाटे, तबहु लागत है केतना मजबूती से नटिया पकड़े है, केतना मजबूती से। जतने बुढ़ात है ना हमार बुढ़वा, वतने एकर जंगरा जागत है दादा। ये दीदी, दीदी रे, वहरियन तक, वहरियन तक 100 रुपया के पीछे अम्मा कैसे परी है हाथ धोई का। शाबाश अम्मा, शाबाश। ले लो बाबूजी से नटिया, ले लियो। ए नहीं तो बाबूजी तो हमेशा, हमेशा ही पतोहियन के बारे में सोचत हईन। कब जे हमन के बारे में सोचे। हमें तो लागत है बुढ़ऊ तू नौटंकी किया बाटे, नौटंकी। छोड़ नहीं देते हो नटिया दादा। हे बुढ़ऊ, हजरिए जाए, यानी के हाथ हुए कि जंजीर, वो जंजीर जकड़ ली है, हई नटिया छोड़े जनता ही नहीं बाटी। छोड़ा हो बुढ़ऊ, छोड़ा, केतना टाइट पकड़े हो दादा, तोहार हाथ है ना, इहे चुम्बक हो चुम्बक, जेका एक दाई चबक लिए, ओका छोड़त नहीं बाटा। ऐसे हाल यह नोट के बाटे, नोट के, पता नहीं कौन मेर पकड़े हो कि छोड़े नहीं जानत है, छोड़े। ये चम्मा, ये चाउर कस का, ये चाउर कस का। हाँ अम्मा, हमरन का तो निगहिया न गए बाबूजी के हाथवा पे, नहीं 100 का नटिया पहिले ले लेतन, तब अउतन खपड़वा पे, पहिले नहीं आके बैठते। देखत हियो बड़की जीजी, देखत हियो, दिन दहाड़े कैसे रुपयवा छोरत ही बाबूजी से बुढ़िया। हाँ बहिनी, देखित तो हइये है, आनर थोड़ी ना है न। अरे, यानी का पूरा करतुतिया देखित बाटे, बड़े गौर से देखित बाटे, बड़े ध्यान से। ये जवन जवन कंडो ऐसा ही तो करत है ना, ये अपन, अपन अंजाम देखे बगैर, सोचे बगैर, ये कंडवा करत जात आई जहिया, जहिया बाबूजी का मालूम पड़ा, तहिया इनके मुंह फूड़ी जाई। ए दादी, दादी हो, तोहार एतना हिम्मत, हमार 100 रुपया तू छोरत ही बाबा से, हमार 100 रुपया। ऐसा तू नहीं मनबू ऐसे। रुक जा बाबू, घर आइत बाटे। तोहरे देही का ना चमड़ा निकलवाई लेन बुढ़ापा में, त हमारा नाम कल्लू नहीं, हमारा। कहाँ से आके फट परिन दादा, फट परिन। हम्मै अब त चोरवा बनाई दिहे ये नहरिया। हाँ, लिया बहिनी, 100 रुपया का मजा न ला पाएन, आ चोरी वैसे पकड़ी गए, पकड़। आव, आव रे कलुआ, ये देख तोर बाबा 100 ठो रुपया लइके सुताइन, हम कहन लाउ निकाल के इनके जेबिया में रख दी उठाई के, नहीं तब कौन कौआ उआ लइके उड़ी जाई। हाँ, सासू अम्मा, तो देखात बाटे कवन कौआ लइके उड़ी, कवन कौआ। ये ललकी, अभी तो ना कहे कि हम लइके उड़ी जाबे। अरे मार, 100 रुपया माने जीरो, जीरो 100 रुपया माने, माने 100 रुपया के खरती हम एतना नीच हरकत करब? कबो नाई। उ तो देखात बाटे बूढ़ा, नीच हरकत करती कि ऊंच हरकत, तू कबो ना बाजे आइबू। जा रे, जा रे मोटकी, तोका गलतफहमी भा बाटे, गलतफहमी। ई नोटिया हमें छोड़ के बुढ़वा से, बुढ़वा के जेबिया में रखे चाही था, बुढ़वा के जेबिया में। तो नरन के जब कुछ पता लता नहीं रहत है, त काहे बीच में कूदे लागत है रे? ये दादी, उ 100 रुपया हमार हुआ, हमार। बाबा कहे रहे, "नब्बे तुहन 100 रुपया देबा, जा किताब लइ लिहो।" आ तू पहिले चोरावे के लपटियाना बाटी 100 रुपया। गजब फंसी गई अम्मा, हमरे चुपाई मार के सलहंत से बैठी रहो, नहीं जानत नहीं हूँ। मोटकी के निगहिया हमन पे परा ना, त हमरो गजब फंसब। सही कहे दीदी, सही कहे। अगर मोटकी के निगाह हमन पे परा, त जानी जाई, जानी लड्डू बनाए बनाए मारी हमनी का, लड्डू बनाए बनाए मोटकी। एकदम शांति से बैठी रहे रे बसंतिया, एकदम शांति से। तनिका टिन्न पुन्न तक करबे न किहे। आ लड्डुइया बचाए के रख्या, बचाई के। अगर लड्डुइया गिरा नीचवा, त जान जाई जान हमन के फिर काल आई काल। राम दे दीदी, ऐसन होए ना देबई हम, ऐसन नहीं होए देबा कौनो कीमत पे जाने। मने अपना गिर जाब लद्द से, लेकिन लड्डुइया नहीं गिरे देब कबो। भतार काटा, चाहे अपना गिरा, चाहे लड्डुइया गिरे, बतिया त यक्कई परा ना। तू गिरबू तब ऊपर निगहिया आई मोटकी का, आ लड्डुइया गिरी तब निगहिया आई ऊपर मोटकी के, जानियो? ना समझ भतार काटी, तनिका समझ बुद्धि नाई बाटे, तनिका एक पैसा के अक्किल नाई है, खाली पाँच पाँच लड़के के महतारी होई गा बाटी। तो दादी, अब बताओ तुम्हें कौन सजा मिलक चाही? बताओ तो अपने हियाँ बताई दियो, तो तहार सजा कम रही कम। लेकिन अगर हमारा बाबा हम डिसाइड करब तुम्हें कैसन सजा मिलक चाही, तो जान जाइए जान तार काले आई फिर। फिर यमराज के आवे के परी तुम्हें आना है। बड़ा ही जरा के पूत, हमरे लड़िका परिका हमरे आगे पैदा भय, हो देखा, हम्मै सजा देक डिसाइड करी हम्मै। ए हमार कल्लू बाबू, हमार का गलती बाटे? तोहरे बाबा के 100 रुपया देखात रखेन, उठा के जेबिया में रख दी, रख दी जेबिया में, नहीं जानत नहीं हो केतना चोर चोहाड़ी घूमत हइन दिन दहाड़े, चोराई लेतिन तब। हाँ, उ तो तुहे देख के लगता बाटे केतना चोर चोहाड़ी दिन में दौड़त हइन। दादा, राम द बुढ़ऊ, तुहे आज ना देखे होत त हमरा यकीन नहीं होता कि दिन में चोर चोहाड़ी दौड़त हइन। त उहे त हम कही त बाटे उहा। जरिया जाए, ये नरे अम्मे कहत हई, अम्मा समझी ना पावत हई, बिल्कुल ना समझी अम्मा हमार, बिल्कुल। किरिया खा दादी, किरिया खा तू, कि तू रुपया चोरावत नाई रही, उठाए के रखत रही हो, किरिया खाओ। बस यतना बात किरिया खाए का बाटे। हाँ, किरिया खाओ, आओ, ओकर किरिया खाए जे तोहरे लिए बहुत प्यारा बाटे, बहुत प्यारा। ये किरिया खाबू तब यकीन करब, नहीं तोहरे पे यकीन नहीं करब, हर हाल में नहीं यकीन करब। अब बाबा जगिया त जान जाई त तुराई लगवाई दिया बाय। अरे, कनतुतुरा काहे ना हम किरिया खाबै, खाबै। आ सबसे ज्यादा हमरे लिए जानत बाटे तोर बाबा बाटिन प्यारा, तोर बाबा। त तोरे बाबा का किरिया, तोरे बाबा का किरिया, हम चोरावत नाई रहन रुपयवा, जानत है, निकाल के जेबिया में रखै चाहत रहन, रखै। करे बुढ़िया, तोका का लागत है? हम उल्लू है न उल्लू, हैं? त सबका उल्लू बनाई देबे घर में, हम्मै नाई उल्लू बनाए पइबे, जाने गंगारामा के बिटियावा, हैं? बनवरिया का बाबू, तू जागत रहे हो, जागत रहे हो, सूते का नाटक करत रहे हो दादा, बहुत चालाक बाटे हो तू। हाँ, हम चालाक बाटेन, आ तू बउरही बाटिउ नाई। का चोरावे के कोशिश करत रही हमार रुपयवा? काव कहे रही काव? चाहे 100 के नोट हुए, आ चाहे 500 के रुपया, त रुपया हुए त बाटे। 100 के नोट रही त चानी, चानी, आ 500 का रही त सोना निकरी सोना। भुलाई गई बूढ़ा टूढ़ा। अरे दादा, दादा, मने ई नखड़ा करत रहा सूते का बुढ़वा हमार नखड़ा। ई जागत रहा, जागत। हाँ, हमार बतिया कुल सुन लिहा बाटे। उल्लू बनाई दिहा ना बुढ़ऊ, उल्लू बनाई दिहा हम्मै। हमरे संगरी जिंदगी काटे हो, आ हम्मै उल्लू बनाई दिहा। तोरे संगरी जिंदगी काटे से बढ़िया रहत, वही लागे हम जोगी बन जातेन, जोगी जयपाल। जाने, गंगाराम के बिटिया, तू न सुधरबू, न बिटियन का अपने सुधरबू, चोरी अपना करबू, बिटियन से करैबू, बिटियन से। करिया दीदी, बाबूजी का पता तो नहीं चली गा कि हमरे चोराए हन लड्डिया? अजरिया जाए, अगर पता चल जाई पता ना, तब फिर जानी जाया जानी। माई का संगरी संगरी अम्मन का दिया कूट उठी हुआ मुंगरी से।